आ गया ना, सब लाग गा तू चापर करे में। पटीदारी निभावत हा कि पटीदार खिया दहेज उतना ज्यादा मिला है तो हमरो खिया मिले। तोसे कहत ही कहूँ अनाथालय में बियाह हमार कइ द्या, नहीं दुइ दुइ बार देखा आए रहेन, जौन देत रहेन वही लेके बियाह कइ देत ना, लेकिन पटीदार के जलन में तू चूर रहा। जौन आवत रहा एक टुटका बनाऊ तहाँ उहो गंवाए देहा, और जौन मिले का अब जौन मिल भा तोका, एकदम दहेज के चक्कर में परेशान हा। कहत ही अनाथालय में बियाह कराए द्या, न बियाह होए देबा अब तू हमार, अगर हियाँ रह जाब घरे में तो, न तो तू घर बने देबा, न तो ऊ देखत हा। अब कहे आ ऊ कलम चलान चलाऊ, तुहें का तोरे पूरे खानदान का न कॉलोनी मिले। ए आए दे, देखा ओका बार देखा समझ लेबा। अभी मजा आएगा ना भिड़ू। अरे भाग का, वही महाराज कहत हैं जांच करवा देबे। जांच न करवा दी, अब की तोका हम हराए देत ना। अरे तू का हराए देबे, तू अपने ना जीत पावत हा, हमका का हराए देबे? हराउब अब की चुनाव तोका कैसो भी कइके। तू दुइ जने जीत हार का फैसला यहीं कइ ल्या, हमरे दुआरे करा जीत हार का फैसला। विकास कुछ करे के ना, चला हा दुनो जने प्रधानी लड़े। भगत जा, जा हियाँ दुआरे से हमरे। कहो भैया, ई बतावा। हाँ काका। का हमरे पटीदरवा क नेउतो देहे हा? नेउता तो हम सबका देही पूरे गाँव मा। बाबू हमरे मालिक हैं, जौन कहिए उहे हम करीत है। भैया, हम नेउता खाए ना आए पाउब, जहाँ हमार पटीदार जात हम उहाँ जाइत वाइत ना है। कहे ना, बताए जा अपने बाबू से, हम जाब ना। का आई तोहरे सब यार पंचायत मचाए हा? अरे जहाँ ऊ जात हम ना जाइत भाई, बताए दे अपने बाबू से। अरे ठीक है, हम उनसे बताए देब, वह जाने, तू जाना, बाबू हमरे जाने। अरे एके का मतलब है, आज से है हमार दुइ जने कट्टर दुश्मनी है, हम जाइत ना उनके यहाँ नेउता खाए। तो पटीदारी चलती है, जहाँ वह जाते हैं हम उहाँ ना जाइत नेउता खाए। एक बात बताई काका। हाँ। एका तू जाना और बाबू हमरे जाने। जानता है, ई दुनिया भर के पचरा हमका ना सुनावा। अब मन कहे आया, मन कहे जिन आया। यार, तू नेउता दे आया है, गुंडई करे आया? बाबू हमरे कहे रहे, हम नेउता दे गए, बाकी तू जौन समझे को समझा। यार, ये गड़िया में गेरवा अगवा लागत है कि पिछवा लागत है, ना समझ में आवत है। का भाई हो, कहाँ आज निकरा है लही गाड़ी? रिश्तेदारी जाते ससुरारी यार, सड़ुआइन के बियाह पड़ा है हमरे। अरे, कहाँ तू जात हा, हमका जाए कहा भैया? तो जाता ना, साइकिलिया खड़ी है राजू। नेउता है। हाँ, तो जा, साइकिल खड़ी है, हम पहिले तैयार भाई, पहिले गाड़ी बैठा है, तो हम जाबे कि तू जाबा? अरे, हमका जाए कहा, तू जा यार, साइकिल से गाड़ी छोड़ा। पहिले 1 मिनट के तना सब कुछ छोड़ा, तू ये बताओ, हमें गेरवा आगे लागत, अगवा से लागत, पिछवा लागत है? गेरवा? हाँ। जब तुका यह ना पता है गियर आगे लागे पीछे लागे, तो तू कौन गाड़ी चलावे बिना परेशान? अरे हम चला लेब राजू, पैदरे लेके चला जाब गाड़ी, कौनो दिक्कत है ना। पैदरे? हाँ, ऐसे पैदरे ढंगा ले जाबे। तू यार जा उससे साइकिल से। फालतू बात ना, हम साइकिल से जाब ना, वो बेइज्जती होए, हम पैदरे जाब गाड़ी लेके, तब हमारी इज्जत बनी रही। तू जा हुआँ ससुरारी की बात या भैया, यहाँ तू साइकिल अरे तो हमहू सड़ुआने जाए कहा भैया। अरे यार राजू, तोका तो साइकिल चला के चला जाब, तू तो गड़ियो ना चला पाई क्या? अरे तो हमहू ढनगा के ले जाब फिर। एक बात बताई, तूका नेउता देखता है बाबू हमरे कहे रहे, हम तूका नेउता दे देहन, तू जाना बाबू जाना है। और सुन ल्या, कौनो तू बहुत बड़ा अंबानी ना है, तोरे लगे 1 मिनट का टाइम ना है, केहू के लगे बैठता है। मालिक तू है का बाबू राजू? बाबू मालिक है, हम मालिक ना है। हमारी सौ आटे बड़ी बड़ी, तो एका देख के जलत आ तू। हम का करे जली, हम तोका नेउता दे आ रहे हैं, वो कहे रहे हैं। नेउता दे दे, जा फिर। हाँ, मैं यहाँ तो ना आऊ खाए, लेकिन एका ध्याने रहे, हाँ। अरे तो जा बाबू से निपटा, हम जा। राजू ने के का कुछ गलत बोल देहन, का इनका है यार, नेउता दे आ रहे हैं, गुंडई करे आ रहे हैं, पूरा मूड के ऐसी तैसी कह देहन। करी जार के बाजार। जाई चाय पी, एक साला मूड पिरवाए देहन।